भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। आवे के बेरिया सब केहू जाने, आवे के बेरिया सब केहू जाने, दुआरा पे बजेला बधाई, भंवरवा के तोहरा संग जाई, भंवरवा के तोहरा संग जाई। अरे मोरी मैया रे, ई त हमरे झिनकुआ के बप्पा का आवाजिया लागत बा। लागत है लौट के आई है का? लागत है भगवान हमार पुकार सुन लिहन। हमरे झिनकू के बप्पा इतना दिन के बाद चला आए लौट के। लाव जाई देखी, जियरा वरा तो हमार धकर धकर होत बा। लाओ बच्चा, जोगी बाबा का कुछ दान दक्षिणा दे दियो। कब से तोहरे द्वार पर खड़ा है, कम से कम इतना तो समझ चाही कि जोगी वोगी के वापस नाई करे के चाही बिना दान दक्षिणा दिए। अरे जोगी बाबा, तू हो? देखत हो भैया बहिनी लोग, हमरे साथे का होत बा। अरे हम तो सोच रहे हैं हमरे झिनकू के बप्पा आएगे, मारे खुशी के हाली हाली आयन, और ई तो ठहरे जोगी बाबा। जवन कहा है ना कि खोदा पहाड़ निकली चुहिया, वही हाल हमरे साथे होत है। कुछ सोचित है, कुछ और होइ जात है, कुछ और। हम का बताई, हमार तो दिमाग काम करब बंद कर दीस। आज 10 साल के दिन वराई के अपने झिनकू के बप्पा से दूर भए हम्मे। हाँ, आज तक भेंट नाई भए। गाँव गढ़ी वाले कहत हैं कि तहारे झिनकू के बप्पा बाबा आई गए, जोगी आई गए। हम सोचे का पता जोगी के रूप में हमें झिनकू के बप्पा आए हुए, लेकिन वनहु नाई ठहरे, ई तो केउ और हुए। अब हम का करी? अरे, किस सोच में पड़ गई हो बच्चा? जाके कुछ लेकर आओ जोगी बाबा के लिए। लाइत हन जोगी बाबा, लाइत हन। अरे नाही बच्चा, हम बूढ़ पुरनिया के हाथे भिक्षा लीत है। तोहरे एक ठो सासू हई, उन्ने सास को अपने भेजो, उनके हाथे हम भिक्षा लेबे, तोहरे हाथे भिक्षा ना लेबे। अरे मोरी मैया, कैसे जोगी बाबा के पता कि हमरे एक ठो सासू हई? यह कैसे जान गे? ये तो पहली पहली बार आए हैं। चलो देखी तो पता लगाई तो बा, कितना जानकार है जोगी बाबा। हे जोगी बाबा, हमरे सास वास केउ नाई है, हम लेके आई तो बा भिक्षवा, और आप ले लिया जाए। हमरे सास वास नाई है, हम अकेले है। अरे काहे बच्चा, क्यों झूठ बोल रही हो तुम? तुम्हारी एक सास है जो हमको भिक्षा देगी, उसी के हाथ से हम भिक्षा लेंगे, तुम्हारे हाथ से भिक्षा नहीं लेंगे। तुम अपनी सास को बुलाओ, हम जानते हैं तुम्हारी एक सास है, तुम झूठ बोल रही हो। उखर परई जाए जोगी बाबा, हम काहे झूठ बोलब भला भाई? आए मने हमरे सास वास जब नाई है तो हम काहे झूठ बोलब? अच्छा बताओ जोगी बाबा, तू कैसे जानो कि हमरे सास है? अरे बच्चा, इतना दिन से हम जोगी का काम कर रहे हैं, हमका सभे पता है, हम सब जानित है। तुहें का पता है बच्चा, इतना तप तपस्या करे के बाद हम जोगी भए हैं, तो तू हमें पता नहीं है, हम अंतर्यामी है, हमें सब पता है। तोहरे सास है, तोहरे एक ठू बेटवा है, ओकर नाम झिनकुआ है, सही है ना? और तहार आदमी हेराई गा है, 10 साल होइ गया, नाई मिलत है, सही बात है कि नाई है, बताओ। हाँ जोगी बाबा, तू तो कुल जानत हो हमरे घर के बारे में। जवन जवन तू बतायो एकदम सही बाटे। हमार जे आदमी, हमार झिनकू बप्पा आज 10 साल होई गए हेराने। कौनो उपाय कर दो जोगी बाबा कि हमरे झिनकू बप्पा वापस ही आ जाए। देखो भैया बहिनी लोग, अब का बताई, माई से भिक्षा लेक बा, तब इतना कुल्ले चाल चलित बाटे। अब हमें तो सब कुछ पता है, काहे कि हम ही ना बनवारी हुई। अब माई से भिक्षा लिए बिना हमार जोगी बा कैसे पूरा हुई? जब तक अम्मा हमें भिक्षा ना देहैं, तब तक हमार जोगी वाला रूप पूरा ना हुई। यही से इनसे कुल चाल चलित बा, बहाना बनाइत बा। अब इनसे कहित बा कि लाओ, अपने अम्मा से भिक्षा देवाओ, तो हम बताइत है तोहरे बारे में। अरे बच्चा, तुम टेंशन बिल्कुल ना लो, तुम्हारा सारा काम पूरा होगा, तुम्हारा पति भी वापस लौट के आएगा। तुम एक काम करो, पहले अम्मा से अपने हमको भिक्षा दिलवाओ, ओकरे बाद में हम तुमको बताते हैं कि तुम्हारा पति कैसे वापस आएगा। ठीक है जोगी बाबा, ठीक है, तू कहा था तो हम जरूर सासू अम्मा से भिक्षा देवाए तुम्हें, लेकिन हमरे झिनकू बप्पा को वापस देवाए दो हमें। अम्मा, ए अम्मा, कहाँ है वो अम्मा? यहाँ आओ। का हुआ रे मटकी? अरे अम्मा, जोगी बाबा आहे, जोगी बाबा। का तुम तोरे सास के हाथ से भिक्षा लियब? अम्मा तू लाओ भिक्षा दे दो। अरे इन्हें कुल पता है अम्मा अपने घरा के बारे में। जितना कुल बतिया बताइन है, कुल सही सही बताइन है। चलो तुहू कुछ पूछ लियो अम्मा, और जाओ इन्हें खैती तनी चाउर ले आओ, पसेरी भर के दिहू। भैया लोग, 10 साल के बाद अपने अम्मा के देखेन है, एकदम हमरे आँखी से पानी गिरे वाला है, लेकिन गिराइउ नाई, नाई सब जान जइहैं कि हम ही बनवारी हुई। हे मटकऊ, इतना के जानकारी आई गा है, सब ढकवासला हुए, ढकवासला, ई सब सही बात नाई हुए। अम्मा, ढकवासला हुए तो तुही चल के पूछ लियो, चाहे देख लियो, अब पता चल जाए। अरे ललका जिज्जी, कुछ सुनत हो, कुछ देखत हो? हम तो कब्बे से नाई सुनित बान का बजिया, हमें एकदम बड़े जने खतन लागत हो। भक, तू है दखिनाही, बड़े जने का हंसाए जइहैं हियाँ। भक, बड़े जने ना, जोगी बाबा हुए। अब कहा बड़ा जानकार जोगी बाबा है, चलो हमरो सब कुछ पूछा जाए। चलत है, देखत है, बड़ा जानकार जोगी बाबा हैं। हमारे बेटवा इतना दिन होइगे नाई मिला है, आज तक केउ नाई बताई पा है, ये बड़े जानकार हैं। चलो चाहे मत चलो, देख लियो। माता जी प्रणाम। अरे, ई तो सही हमार बनवरिया खतन लागत बा। हमार बनवरिया तो नाई हुए कहूँ। और जोगी बाबा, इतना जानकार हो तो बताई दो, हमार बनवारी कहाँ है? इतना दिन से हम अपने बनवारी हेरी थन, 10 साल के दिन वराइगा, हमार बनवारी हमें मिले नाई। कहाँ है जोगी बाबा, तू बताई दे, इतना जानकार हो तो हम जानी कि हाँ, तू बड़का जानकार हो। अरे माता जी, रो ना, बनवारी आपके लौट के अइहैं, जरूर लौट के अइहैं। पहिले आप उन्हें भिक्षा तो दियो पहिले। का कहा था जोगी बाबा? उन्हें भिक्षा दियो? एकरा माने तू ही हमार बनवारी हो। तू झूठ बोला था, तू जोगी वोगी नाई हो, तू हमार बनवारी हो। अरे नाही माता जी, हम आपके बनवारी कैसे हो सकत हैं? हम तो भिक्षा मांगे आ हई, हमें भिक्षा दियो भिक्षा, हम वापस जाई, हम आपके बनवारी बनवारू नाई हुई, हम जोगी हुई जोगी। अरे नाही बड़की जिज्जी, अब तो हमें पूरा पूरा यकीन होइगे कि बड़े जने हुए। इनका आवाज देखो, इनका बोली बाती देखो, सब कुछ वैसे हुए, बड़े जने हुए बड़की जिज्जी। अब इन्ना वापस जाए ना दिहो। हाँ हो बड़की जिज्जी, जाए ना दिहो। इतना दिन का तहार मेहनत सफल होई गए, पूजा पाठ सफल कर दीन भगवान। बनवारी बड़े जने आई गए तोहरे दुआरे भिक्षा मांगे।